अरे अम्मा, बहुत तेज पिरात बा का? लावा यहरिया करे गोड़वा मीज दियई। अरे बहिनी, पूछ ना रे, बहुत जोर पिरात बा। हथवा गोड़वा, करिहइया, सब एकदम मारे पीरा से देह हमर लाल होइ जात बा। अरे मोरे माई रे दैया। चिंता ना कर अम्मा, चिंता ना कर। डॉक्टर कहत रहे कि एक्कै दुइ दिन ज्यादा तकलीफ रहे, ओकरे बाद ठीक आइ जाबू जल्दी जाने। यही के मारे एकदम स्पेशल महंगी वाली दवाई मंगाए है तोहरी ताईं। अरे बूढ़ा, कुछ आराम नहीं भवा हो? दवाइयो ववाइयो खाई तब्बो नहीं कुछ आराम भवा? अरे समधी जी, आराम नहीं आराम भवा बा, एकदम पीरा से रहाइस नहीं ना। अरे बूढ़ा, पिराए तो हइये, बतावा, उतने ऊंचान से गिरा हा तोहरे सब। भल मनावा कि बच गया तोहरे सब, नहीं तो उतने ऊंचे से गिरे से मनई बचब मुश्किल रहत है। बहुत ही ज्यादा चोटाई गा हा। भगवान करे जल्दी ठीक आई जा तोहरे सब। तोहरे सबके तकलीफ देख के हमें तो एकदम बड़ा दुख होत बा हो बूढ़ा बुढ़ऊ। अरे चुप के बच्चा, तकलीफ करे से का होए रे? जवन कुछ भोगत है, उ तो हमरन सब जानत है। अरे बूढ़ा, चुक्के ना है, सुखे ना बा हमार, सुखे। अरे मुँह चुक्के सुखे, हमरे मुँह से चुक्के नहीं निकलत, काम करी अब। अरे छोड़ा हो बूढ़ा चुक्के पुक्के, है लिया 1 किलो फल फूल लाए है, यह खाए लिए जानियो। हाँ, ज्यादा पैसा रहबे नाहीं करा, नहीं तो उ लाए हो 4-5 किलो, ये खाए लियो, सेव संतरा बाए है। अले समधी जी, फल फूल लाया, ला, ला, ला। डॉक्टर कहत रहे कि फल फूल खाया तो जल्दी ठीक है। ला, ला, बहुत बढ़िया किया। अरे बूढ़ा, तनी एक दो सेव संतरा हम पहुँचाए देबो। अरे खाए लिया हो समधी, तो खाए लिया, 1 किलो लाए है। नहीं दिया हो समधी जी, हम का दो ठी। तो कहो बूढ़ा, दवाइया खाए से कुछ असर भवा कि नाहीं? दर्दिया वर्दिया कम नाहीं भवा? अरे भगत बूढ़ा, दर्दिया वर्दिया कुछ नहीं आराम भवा। ए डॉक्टर हैया काटे पता नहीं कवन दवाई दिया थे, तनिको नहीं असर करत है। अरे चोट गंभीर लागी बा, धीरे धीरे असर करे जाने बूढ़ा। अरे छेदी काका, चोट तो लागिन बा बहुत ज्यादा। यह जान लिया 36-36 टाँका दुइनो जने के लाग बा हमरे अम्मू बाबू के। गोड़े हाथे पलस्तर, मूड़े पलस्तर बंधाई, सब मिलाई के 25-30 हजार रुपया खर्चा होइ गया यही में सुई पाती में। हाँ, हाँ, उ तो हइये बा दुल्हन, सुई दवाई में खर्चा पानी तो लगबै करत है। लेकिन अभी 25-30 हजार चाहे जितना लाग हुए, ओकर हिसाब कौन करे के बा? हैं? अरे शुक्र मना, तोहार अम्मा बाबू ठीक है, बस जान बची बा तोहरे सब। हाँ, उ तो हइये बा छेदी काका। हमरे अम्मा बाबू इतना दिन बाद तो आए हमरे घरे। अब बताओ, इनके सबके साथ ही कांड होई गवा। अरे दुल्हन, अब रोआ ना हो, रोआ ना, सब ठीक होइ जाए, ठीक आ जाए जल्दी सब, जानियो। हाँ सुना, बस सेवा पाती इनके सबको इतनी ठीक से करा, एक माने कि इनके लगे 24 घंटा रहा परे। गोड़ हाथ मीज दिया टाइम से, मालिश कई दिया, सुई दवाई टाइम टाइम से देहे रहा, एक मनई रहे। ओकरे बाद कुल्ला पाती भा करवाई दिए। अरे छेदी काका, अब कहाँ हम 24 घंटा रह पाउब हियाँ? घरे बहिरे काम इतना पड़े रहत है, मैं वही में हम बाझी रही थी। अरे तू ना कई पाऊ तो दुल्हन बनवारी कहाँ है? अरे बनवारी कह दिया, यहीं ड्यूटी लगाई दिया उनका। अरे उनका तो तई पता ही नहीं रहत, का जानी कहाँ घुमंडा मारे निकरा रहत है हमेशा। अरे तो ऐसे घुमंडा माने कैसे थोड़ो काम चले? अब बनवारी खड़कावा उनका भला। कह दिया कि सीधे माँ खिए सास ससुर का अपने सेवा करे। हाँ। अरे, उ तो उनका फरज है बनवारी के, उनका करे के परे, कैसे करिहैं ना बतावत है। कैसा ई मार हमरे घर में प्रवचन हुअत बा? अरे छेदी काका, वह देखाइ गे बनवारी भाई, वह देखाइ गे। ए, देखे तो सारे लफंगवा हुआँ ही पंचायत करत है घर में घुसरि के। का सारे बुढ़ऊ, अब कौन चीज मंगनी मांगे आइ गा, घर में घुसरि गया सारे? अरे बनवारी बेटा, मंगनी नहीं मांगे आए है, हाल चाल लिए आए रहन बूढ़ा तोरे। अरे जिंदी अहैं, ओमा हाल चाल कौन लिए पूछे के बा? अलस्तर पलस्तर बंधवाइ देहे, अब ठिकइहैं धीरे धीरे। अरे बनवारी बेटवा, खाली अलस्तर पलस्तर बंधवाए से काम नहीं चले वाला बा। ऐसे न सिकाइ जइहैं जाना। अरे सेवा पाती करा तब जाके ठिकइहैं जल्दी। सेवा पाती ना अब घंटा करिहैं बनवारी सरऊ। देखा ओके सुखा फूफा गिरा रहे पेड़े पर से, तो ओके अपने घरे लइके आए रहा अपने फूफा का, उनके रोजे गोड़ हाथ मियंजत रहा, मालिश करत रहा, तब जाइके एक दुइ हफ्ता में बढ़िया टनाटन होइ गए है। अरे मालिश टालिश करे से कुछ नाहीं हुए वाला बा जाना। डॉक्टर दवाई लिख दे, दवाई ले आई, वह खइहैं, ठिकइहैं धीरे धीरे। गोड़ हाथ मीजे के मालिश करे का हमरे लगे टाइम नहीं जाने जाना। ऐसे नहीं टाइम बा तोहरे लगे, बतावत हा। का ये सरकारी नौकरी लिखवाए हा कि रोज ड्यूटी बजावे जाए के बा तुम्हें? छेदी काका सही कहत है, कान खोल के हमार बात सुन लिया। आज से तोहार यही ड्यूटी रहे, 24 घंटा यही रहे के बा तुम्हें, हमरे अम्मा बाबू के लगे। हाँ, यही रहे, गोड़ हाथ मीजे, मालिश करे हमरे अम्मा बाबू के, दवाई ववाई टाइम से दिहा और खाना वाना खवाई दिहा। अब ओकरी बाद जौन है कुल्ला पाती लागे हमरे बाबू को लइ जाए लेटरिन करवाए लाए। अरे मटका, यहाँ गावे शौचालय वाली ड्यूटी हम ना करब जाने। मैं बीए पास आई, लेटरिन साफ करे वाला काम नहीं करे का है हमें। ए, तोहार बीए एमए हम पास अब्बे करवाए दियन नीक के जो आपन उ करबा तो। अरे बनवारी बेटवा, यहवा कौनो शरम वाली बात नहीं न जाना। अपने सास ससुर के सेवा करबा तो राजू मेवा मिले मेवा, पुण्य वाला काम आई। सारे बुढ़ऊ, तोहरे सब तो है साथ सारे कि हमार जिंदगी झंड रहे हमेशा। अरे दामाद जी, अब तो यही गोड़ा तनी मीज देता है, बड़ा तेज पिरात बा। आवा भैया, आवा, आवा बेटा, आवा, मीज दे हो गोड़वा। अरे बाबू, गोड़ हाथ वाथ हम नाहीं मीजे जाने, कैसे मीजी? मीजत हा कि ना मीजत हा? मीजा धीरे धीरे, एक दो महीना ऐसे मीजबा तो सीख लेबा सब तू। आगे चल के काम आए। कहियो हमरो हाथ गोड़ पिराए तो तुहिन से मिजवाओ। का? अरे मटका, यह कुल करे के रहि गा बा हमार? बतावत यहाँ। अरे बेटा, मीज दा हो गोड़वा जल्दी राजू, बड़ा पिरात बा हो। मीजत हा गोड़वा हमरे बाबू का कि नहीं? कि निखारी बेलना अब? तब तो है सुनाई पड़े। अरे बेलना का होय रे मटकी, रह जा, अच्छा, मीजत है, मीजत है मटका। हाँ, हे ला बाबू, हे ला गोड़ा, कौन वाला गोड़ा पिरात बा बताओ, ला मीज दी। वाह बनवारी बेटवा, बेलना का नाम सुनते रही पाई गया।